का रे गलचिकनी, हमरे में काहे पनियावत है तू? और जब यही देखा जाई वही पनिया, और ज्यादा बड़बड़ तो पकड़ टेंगरिया बहाए तो खेतवा में हिया। तोहरे सब पकड़ टेंगरिया बहावली ना, 365 आई गई। 365। जान पायू? घघरा पहिर के आए है, चमकावत हमरा को। कलुआ है, फालतू ना बोल बस। कलुआ ना है सारे हमार। बिगाड़ू ना है, हरामी साले। बिगाड़ू सार का नाम है। करिया करिया सार है। अब तै तो फाजिल बात बोले ना बोली। मुंह मत मारा। मुंह सारे मुंह। हाँ, बेइज्जत पता नहीं कहाँ बैठा रहे हो। चूतिया। बेवकूफ का जाने कहाँ बैठा रहा। तोरे इतना बेइज्जत हमरे गाँव में कोई ना है। कहो करना इज्जत। हाँ। बारी हम जाने। एकरे इतना काहे है, घघरा पहिरा घुमावत। काहे पहिरा रे? काहे पहिरा रे? चुप रहो तो। एका समाज ना बिलगा था सारे। तोरे अब तो नहीं, तू का का करबे? तुम अपने बिटिया के पहिनाओ, काहे नहीं? अब हाथ ना लगाए थे। मारत है का? हाथ ना लगाए, दूर ही दूर बात की है। का कर लेबे? का कर लेबे? मार को, मार को। अब्बे मोहम्मद मारत सारे। अकियल हन तो ये सोचा कि मार ले। अरे मारिस रे। मार दीदी, मार सारे, मार। हरामी सारे का। इज्जत ले लौड़े मिलाए दे तुम्हार। हरामी। सारे पे। हरामी उनका झाड़ उखाड़े सारे। झाड़ हम ना उखाड़ी थे। तब का कर दी? अब कहियो दाव पाएन तब इनके जवन हाल करब ना, ए, कि दुनिया देखी। सार तो है वो मेरे करब ना, कि और तू ना बिलगाबो। का ना बिलगाबे? अबे तो तनिक तनिक रतिया में बिलगा तो टार चौपारे। हम बिलगाई चाहे ना बिलगाई, ऐसे न हो करबे। रुकी रहो, रुका रहो। साले देख लेबो। ए, का देख लेबो? तो यहाँ। ए बप्पा, सिपाही बुलाओ, कुल मिला सिपाही नहीं, हमें पहले हम गरीब हैं, हमें गरीब हैं। मोती थप्पड़ तोहरे, आओ जो सिपाही बुलाओ। अरे लगा फोन, बताई था सार पे कहा। बुलाओ सिपाही। तू है का हरदम तो अरे हम पढ़े लिखे कि तू? हरदम सन पाता रहा था हुआ। सिपाही के बल पर डेरवावत हैं। हेलो, हाँ साहब नमस्ते। अरे एक ठो काला काला मनई है ना, वो हमरे दीदी का कहत है घाघरा पहिरावत हो, अंचक पंचा सार बतुआत है। हाँ, अरे हरामी बहुत ज्यादा काला है। नहीं, नहीं, बिलगात है रे, तुम टार्चो पर बिलगात है। आओ, आओ, तुरंत आओ। आवत है सार, आवे दियो। पूरा तार हुलिया बताए ना, वो मोहम्मद। चाहे जौन बताए हुए, ई उन्हों मामला बिलगाई। मामला का बिलगाई साले? तोहरे तीन जने हो तो सोचा तो बिगाड़ू मार लेबे। अब का? अरे रुका रहो, लड़के छोट छोट है ना। हाँ। जवान हो दियो, तब लेटा लेटा मुँह मूतर तब हम और जवान हो जा बस। साहब आइगे, साहब। साहब आइगे। का बात है, केका मारे? यह नहीं का साहब। अरे मारे के पहले मामला देख लो, साहब, मारो साहब। फोनवा हमारे कौन मामला है? हम ही करे रहे फोनवा ना, और जोने काला काला बताए ना हुआ है वो। गरियावत है साहब, हम ये देखो, ए, साहब, कहा था उठाए दे ब्याह है। हाँ? उठाए कहा था भाई? का उठाए? घघरा उठाइबो तू? मने ई कट्टवा से मार, तू पट्टा पर सुधर जा। मारो साहब, मारो, गणिया मारो। अरे, ये बताओ साहब, हाँ। हम घघरा उठावे लायक हैं? तो काहे कहो का? अब राव कहें। घघरा उठावे। कौन सबूत है हम घघरा उठावे कहें? कहे है साले? कहाँ के हमें घघरा उठावे? अरे, पहले कहे। लड़की अब कह दे तो 20 पट्टा मारी का। ये बताओ साहब, सुनो, यह दे, यह हुआ, यह है। का हुई? यह सरहद। हाँ। अब हमरे यही भैंस गोरू बान्हित है, इही में बहाए बहाए, वो बर्तन मजिहे तो इही में बहाई है, कुल्ला दतुइन करिहे तो इही में बहाई है, तो इनके बाप के हुए? अरे, यार, भैंस का हमरे नहीं आवत है। तो बगली है? हाँ। तो बगली है तो ले ले कुल। हाँ, तो ले ले। हाँ। तू जाए ओका कहती ना परपंच करो। ना तो साहब, इन लोग भैंसिया मूतत ही ऐसी आवत है ना। तो हमार भैंसिया मूती हमरे जमीनिया में आई, तो हर भैंसिया काहे मूती ना, तो तू काल से साहब बाल्टी लगा के रोक लिया करें। क्या रोक लिया करें? कुछ रोको और तो हर भैंस मूते तो बाल्टी लगाओ। वो सब हटाओ। हाँ। लड़की का छेड़ी नहीं। हाँ, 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 हाँ। बहुत। या दीदी गवाही। हम की दे रहे साहब? बदतमीजी कर भी। अरे मारो साहब, मारो, गरिया मारो, गरिया। बदतमीजी। अरे साहब। बदतमीजी कर बे सारे। का बताई हाल? अरे पूछो उसे कि हमका कुछ कहे ना। ना, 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 का करता है? कहीं ना है। अरे साहब, का रे बे, आवे उन्हों मोहम्मद दीत है। हम कहीं से सारे का बता। अरे साहब, ये कुल जवन कह दिया, जो सार मोह तुअर दिखाई पड़त है यार। ई बताओ कि ये सब चाहे जौन कह दिया, जौन मनबो? हमरा को सुनो। तहार का सुनी, लड़की ही अबला ही, उ कही जौन मानब। अबला ही? हाँ। कहत रहे मिल जाओ, अकेले तो हो करिया कह दिया बे। हट रही क्या हुआ? बप्पा हमार। बप्पा हुआ हमार। अच्छा, तहार पिताजी हुआ? हाँ। तो ठीक आदमी हुई है। ना, हल्का हल्का सन पाता रहत है। अरे तो दवाई करवा लो अरे बाबू। तनी भर ना सन पाता रहत है, ढेर सन पाता रहत है। तो बोल रहा सारे। हाँ। फालतू का बोलता है। ताई सारे काहे बोलत रे बीच में, जब सिपाही बात करते तब काहे जैसे ये सन पाता रहत है, वैसे इनके बिटिया सन पाती रहत है, वैसे इनके बेटवा सन पाता रहत है। तमाचे मारा बप्पा है। पट्टवा गाड़ी में खोल सकला है यार। वाह। वाह देखो। अब मने पट्टा को गाड़ी में खोल सकता है? तो मारो उसे ना। पैसे कैसे मार दी सारे? पहले बातचीत करे दे। दीदी गवाही, गवाही दे दीदी, गवाही दे सारे का। हाँ, गवाही दे। हमें छेड़ी ना है ये। अब मारो। अब मारब ना है, अब इन्हें पकड़ के ले जा थाने पियल सारे। हाँ, लेके हाँ, जाओ तो साहब। पल भर पियल। हाँ। जाए परी थाने अब। लेके जाओ साहब। का छेड़ने वो पूछ लियो। का छेड़े है? हाँ। धमकी दियत रहे साहब, कहत रहे जहाँ मिल जाबू तू करिया कह दिया बा। हाँ। हाँ, का करिया कह देबो? का करिया करा जात है? अब देखो, तो का हम का जानी सार, तुहीं जानत हो मनम। वैसे जबान से निकल गा रहा साहब, गलती से हमरे। अपना काला हो तो पूरे गौवा का करिया कइ देबो। ये बताओ, झगड़ा लड़ाई होत है तब रफली सबके मुंह से निकलत है। हाँ। तो बिटिया बहिन का करियइबो? तो हम आज तक कितना झगड़ा बिटिया बहिन, अबहीं तोका साहब से बतइबे न कि बिटिया बहिन का हक होत है कि हमें मार दिया है? तो काहे ना भाई, तुम्हारा काहे मारिस है? मारबा जाबो। तै काहे मारिस रहा? का मारे रहा? हे भाई, तू चुप रहा, तार आवाज नहीं करात यार, भले इनका बाप हो। पहले दाढ़ी वाढ़ी रखे रहे हो? हाँ, रखे। तब तो सूंड मारत है भाई। तब अब वो बनवा ली तो छक्का जैसे दिखात है। फिर तो काहे बोले? देखो। अबे चाचा, अबे सारे काहे बोलत ही रे? हरामी, ते चल, गाड़ी बैठ, तपक, हट, चल, चल, बैठ। साहब, तेलवा, तेलवा दे दिया आपका। क्या तेल? अरे, कहा रहे हुआ थनवा पा। तेल बेचत हो तू? बैठ सारे, तो पहले बैठ। सारे हुआ हम रखियन, अरंडी के तेल रखियन, मारब लगाए। हाँ, तो पल भर मारो सारे के, गड़िया उड़िया कट जाए। बैठ ते। नुहरान मारो साहब। ठीक है, ठीक है। चलो आओ बप्पा, चलो। मार डारी दादा, वही गल चिकनी के चक्कर मा गोड़ हाथ तूर डारी, तो नवा नवा सारे पोस्टिंग भय रहा दादा। बर्फ मंगाई, हम कही सा ठंडा मलाई पियाई। बिगाड़ू ही काहे लगा? अरे ना कहो भैया, वही गल चिकनी के चक्कर मा, चिरौजी के बिटिया के चक्कर मा। तो ओकरे चक्कर मा तू कहाँ पड़ गयो? अरे हम नाई पड़ गए प्रधान। हाँ। ऐसे हमार होके बगलिए घरा है। हाँ। अब भैंसिया मूतत ही तो हमरे पछड़िया जात है। हाँ, हाँ। और बर्तन माजी तो वही बहाई, कुल्ला दतुइन करिहैं तो वही बहाई है, वही खती बोलन। अब कुल तीनों मिला लपटिया भिड़ गए। तो तू हमें काहे नहीं बतायो? अरे अब कहाँ जाई तू here? चट दे फोन कर दीस। और एक मिला नवा नवा आवा है, अबहीं लौंडा है। हाँ। ओ मार मारिस ही। अच्छा। कि गोड़वा अड़वा ई कुल नसिया फ्रैक्चर होइ गए। अब पुट्ठवा उठो दाग बना है प्रधान। चलो ठीक है, हम मिले थे सिपाही से उनसे। हाँ, हाँ। मारिस हालत खराब कर दी। तू एको चक्कर हमें बतायो नहीं कि हाँ, ये घर का मामला है, ऐसा वैसा है। आखिर तो मौका ना मिला, कहाँ बताई तुम्हें? मौका तो चाहे बतावे खती। ठीक है, मिली था हम उनसे। तोहरे लगा जा रहे हैं कि जाई बताई दी प्रधान से सारी बात। अच्छा। हाँ। ठीक है, तो उनसे मिलके हम बतवाई थे। तब जाई थे हम घर। हाँ, तू जाओ। हाँ। ठीक। अरे बहुत बुरा पिरात है प्रधान, जाई दवाई वाई ले जाओ भैया। हल्दी उर्दी पियो आप, दवाई ना लियो। हाँ। हाँ। तो हरदिया लगाई ली कि पी हो? पियो हरदी और दूध। अच्छा। हाँ, जाओ अब, जाओ। सजवाई ले गए। हाँ। अब मैं छोड़ी सी। चलो ठीक, हम जाके मिली था उनसे। मरवाई जो जुड़ाई के बाद तोहरे सबके बाप पूत के। दिया गई? और गल चिकनी कहाँ गए? दिया गए तू? का भी आई गए? बहा दीदी, बहाओ, बहाओ। उखाड़ ले, जौन उखाड़े खोए। बहाई लियो, दिन गिरा है ना हमारा। तब का? हाँ, बहाई लियो। और जब हमार दिन आई ना। हे भैया, हे, लंगड़ा के देख, लंगड़ा। पिया लागे खब। कैसे मारी रहा हो? लंगड़ा के देख, लंगड़ा के देख। खूब लोग का रहा थी। हम बोलते पप्पा। बिलार घात। तो बिलार लोग का रहे तू? तेलवा लगाए रहा कि ना, का बताओ? केत के तेलवा? जौन कहा रहा? तेल ना लगाए रहा, बेल्ट से मारी सी। वाह भाई। मारी सी। मजा आई। तेला हाँ। तो टूट गए गोड़वा? कहाँ गए तोर बप्पा रे? टूट गए गोड़वा? टूट जाए चाहे रहे, अब कौनो जिंदगी में पटीदारे होई, हाँ। काम लाग गए। हाँ। काटी उंगली पा बिगाड़ू मुती है नहीं तो। हम सार तुमसे मुतवाई हाँ। ना करब। दवाई ले आओ जी, पट्टी बनवाए लिया जाई। जा सारे भाग, चल निकर। कहूँ तो काम लागी। नहीं, जा, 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 खा ले। खा लियो। हरामी सारे हो। कहाँ रे बप्पा? ओ गए ना पान खाए भैया। आए घर पियला गए। ठीक भाई। हाँ, गोड़ा वोड़ा मार तू ढीस साथ बहुत नीक बा सार, बहुत गरियावर है। अब हवा दीदी बहन को झटिया ना उखाड़ पाए एक ठू। हम तो कही थे ना, घर का कचरा गोबर। कोला बहिन बा। और का साहब? आज साहब के बुलावा? डराए गए हो? नहीं। ना डराओ भाई। जैसे बैठो। बैठो, बैठो। के बुलावा। बैठो साहब, बैठो, बैठो। देखा साहब, टूटही ले खसिया थोड़ी। अरे यार, टूटही रहा यार, तो दूसर खरीद ले चाही। तो पैसा कौड़ी गरीब दुखिया आदमी। पैसा हम दे दियब ना, ओकर कौन टेंशन है? कहाँ रहा गए साहब? हाँ? कहाँ रहा गए? ऐसे नहीं करे ना, तो हम कह लाओ मिल ली, जैसे फिर तो नहीं तंग तराश करत है। नहीं, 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 नहीं। हाँ, अगर करी कब्बो। हाँ। अरे लई गए थनवा पे है ना, हाँ। ऐसे पेड़वा में अगवा निहुराए के पीछा दे बेल्ट है, बेल्ट ही आला ना, हाँ। चकलका बेल्ट है, जोन चलत है मशीनिया पे यहाँ। हाँ। वही में ऐसे वो इतना बड़ा पकड़े वाला बना, मार धड़ाक धड़ाक। हाँ। जैसे गाय बम मात रहा भाई। बक। हाँ। बहुत बढ़िया बा, बहुत हरामी है वो कलुआ। अरे यार, हमरे हल्का में है यार, लड़की छेड़ दिया, ऐसा पच नहीं। वहाँ तो डायन आ रहा कुछ। ए भाई, मर वर जाए तो हमरे नौकरी के सवाल रहत है ना, ये वजह से। अब की जो लेके जाए ना, हाँ। तो का जोन दोनों आगवा दतवा ना निकला है, हाँ। तो का तूर के हाँ, अंदर साहब, का तो हम भूले न गए रहा। मारे ने लोढ़ा, लेकिन नाई टूट। मजबूत है का? अरे मजबूत ना, जैसे पाथर भाई, लोढ़वा हम गए है ना, जहाँ मावसवा पाएन, वहीं से उठा के लेके आए हैं। नाहीं टूटा, का करी? अबकी हथौड़ी, लोहे के हथौड़ी से मारे अबकी। पुरान में नहीं हुई। लड़की नहीं दिख रही है, कहाँ है? लड़की वो गई है कहीं पर। बुलाओ, थोड़े काम रहा। का करे? काम रहा, बुलइबो? बुला। ना, कोनो मैटर ना है। अब फिर बुलाए ले साहब, कोनो काम होई, बतवाए कहिया। तो बाहर गई हुई है साहब। तो बुलाइए ना, फोन करके बुलाइए, काम है भाई। मोबाइल ले गई? हाँ, ले गई। बढ़िया लड़की ही, कोनो दिक्कत ना है। कहाँ है दीदी? आओ, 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 साहब आए रहे, यहीं बुलाव रहे कुछ। हाँ, ठीक है। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। बुलाए हो? हाँ, हाँ, बुलाए ना। आओ, यहीं बैठती हूँ ना। बैठ जाओ, यहीं बैठ जाओ। तो जैसे अपने लड़के का करावत हो? साहब, एक घर के काम करत ही। अरे यार, पढ़ाई लिखाई बंद कर दी। इतना नीक सूख लड़की और घर के काम करवावत हो रे, डॉक्टरी वॉक्टरी पढ़ाई दो ना, इंजीनियरिंग के कोर्स करवाई दियो, कहूँ जाए। घर का हालतिया देखा तो साहब। हाँ। अब पैसा कौड़ी ना है, का करी? हाँ, एक ठो नियम है, ओकरे हिसाब से पढ़ सकत ही, स्कॉलरशिप मिली। बताओ। ओका हम जानित है। बताओ तब। हाँ? बताओ। करे का है? का बना चाहते पहले का बताओ? डॉक्टर। मेघा चीर के ओका जिंदा कर ले जाबो? अभी कबो ना चीरे हैं तब। ना तो हुआँ चीरे के तरीके का। हाँ, तो बताइए ना कैसे चीर जात है। हाँ, तो बताइबे करी। तब का? जैसे एक ठो स्कॉलरशिप वाला हम नियम जानित है, हाँ। वो हिसाब से इनका करवाए दिया, इनका पढ़ाई लिखाई सब फिट हो जाई। ठीक है साहब। और जैसे पाए गए तो सैलरिया कितना रही? हाँ? सैलरिया कितना रही पाए गए? सैलरिया रही 1 लाख रुपया महीना। तब भाई ये 1.5 लाख, हाँ? 20,000 में तब तू काहे गांड मरावत हो? अरे साले, नहीं का हमार बात ना है। हाँ। ई डॉक्टर और पुलिस में बहुत अंतर होत है। तो तोहू तो भाई करे चाही। अरे पावर चाही और उन्हें पैसा चाही भाई, तो ना जान पाओ। तो 20,000 पर हमरे जात हो, अच्छे अच्छे 2-2 लाख वालन का ठोक बहाई दी था जुरता है। हाँ, अब वो डॉक्टर हो 1 लाख पइहैं। हाँ। हाँ, अब ये पर राजी हो तो ले जाई, नहीं तो ना। कहाँ ले जाई? अरे रजिस्ट्रेशन करवाए दी, ले जाई। ले जाओ साहब। अरे तू तो अपना पढ़े लिखे नहीं। नहीं बताओ हम कहाँ हम करवा लेबे। तू ना जान पइबो भाई, जब पढ़े लिखे ना हो कहाँ थे, तब तू का जान पइबो? एक कक्षा 5 में पढ़ा रहा साहब, तो दीदी तो पढ़े ही। तो ऊ तो इंटर पास है ही। अरे भाई, हम थनवा पे ले जाई, तमाम कंप्यूटर लागे हुए, ऑनलाइन करवा दीत है। ना, हम ऐसे सहमत ना हैं। भैया, जाए ना निकाल दे। बेल्टवा कसे लागब सर, वही में तोहरे सबका बिया जा रहा। कवन बिया जा रहा? हमरे सबका भेजती ना। चल सर, थाने चल तो बताई। ना, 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 ना। ये दुनिया ले जाओ साहब, और सब लाग के जाओ। हाँ, तो उहे तो कही थे, कहूँ मुँह ले जा पाए। पूरा दिन लाग जाए भाई, एक ठो। तब आओ का? हाँ, पूरा दिन लाग जाए। चलो ठीक है, जाओ दीदी, दूसर का कपड़ा पहन लियो का ना। नहीं, दूसर कपड़ा नहीं, यही कपड़ा में जाए भाई। हुआँ थाने जे हैं, हुआँ मॉडल बन के जाए कि हुआँ वो कुल पहिर के जाए? अरे वो ना, ठीक है। ठीक है, ठीक है, कौनो दिक्कत ना, आजकल के लड़की पहिरत ही। तै तो घर से बाहर निकलती नहीं, तै का कौन पता? अरे भाई, हम हुआँ ले जाबो। अबे साहब, देखो, गड़िया लेके जाबो, फट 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 उड़ी, कहूँ उठे। ए, कहाँ उठ उड़ी? जाई, चिल्लात हो। हुआँ तमाम देखो लेडीज सिपाही ही। हमें कुछ करके ले जाब, छोड़ दे, वैसे फार्म भराए दे, चली हैं घरे। तब ठीक तो रही। तब। तो ले जाओ दीदी, लेकिन ओका पकड़े रही हो। चलो, आओ, पकड़ो, चलो। पकड़े रही हो, ओका छोड़े ना पाओ। पकड़े रहा, टेंशन। अरे भाई, ना पकड़े रहे तो हम कहाँ पकड़े रही भाई, पीछे। ना साहब, उतना ना, मेहरबानी करो। हाँ। हाँ। ठीक है। ठीक है, तो कोई टेंशन नहीं बताया वहाँ। ठीक है। अब हम छोड़ दी था। ठीक है सर। काम कइके छोड़ दिया। ठीक। सर, नमस्ते। तब तहार जैसे उमरिया ज्यादा होइ गवा है। तभी वो अम्मा तो एडमिशन होइ ना पाई। हम एक बात रहा तुमसे बतवाबे रहन, प्राइवेट बात। हाँ, कौन बात? तो कहो तो रोकी, वो बतवाई। हाँ, तो बतवाए लियो। हाँ। रोको। ठीक है, रोकी तो रोकी। उतरो। देखो, घघरिया उघार ना हो जाए। अरे ना उघारी। ना, वो कहीं से रहा, तार भाई रहा का? हाँ, वो भैया तो रहा हमार छोट। अच्छा, अच्छा। हम ही कही था का? कि जैसे डॉक्टरी वॉक्टरी कइके का करबो? हम सिपाही हैं। हाँ, वो तो है ही है। और हम लाखन रुपया महीना कमाई थू, 35,000 सैलरी हमार ना जानो। हाँ, सिस्टम से। हाँ, वो तो जानते ही तब पाए जात होबो। जैसे सिस्टम तू हमसे बनाई लियो। मोबाइल वोबाइल चलावत हो? हाँ, चलाई थे, लेकिन इसमें तो लेहे ना है। ला नंबर दे। नंबर हमरे में डायल कर दियो। वाह भाई, लास्ट में 143 है, वही करा चाहित है। तो हमहू के ना जानते हो, का? हमार बहुत पहले का सपना रहा, बचपन में रहन ना, तब हम सोचत रहन कि कोनो पुलिस उलिस वाला रही, वही से हम शादी वादी करबे, पटबे। पटबे, हाँ, तब वह हम पटावा चाहित है। समझ तो गई तू, गाँव के हो, पटौटे ज्यादा समझत हूँ। हाँ, तब का? तब वह चीजिया है, अब का करे, जैसे केहू दिक्कत उक्कत। के का दिक्कत? हे कालिया, हे। देखात यहाँ नहीं हे कालिया। यहाँ सारे। का बे साहब? का सारे लंगड़ा काहे चलत ही रे? अरे वही दिना मार दियो साहब, नसिया तान लिहिस। तू सार सबसे बदतमीज आदमी हो गांव भरे में। फिर ये बतावत रही अब है। मगर यह मेर कोई नाहीं मारत है साहब। हाँ। जवन मेर तू मारे हो है। कौन मेर मारे? अब मारे जो नसिया तान लिहिस, तो सजाते नाहीं है। सार मारे पुट्ठवा पर मारे, लेटा। अब गोड़वा में के मारा रहा? अरे दो डंडा पर गए रहा। फिर लिया जैसे दर्द होत है। यही दर्द होत है, ये बीच वाला नसिया ताने है। दवाई वाई कराई लियो। कहाँ पाई पैसा? नहीं मरमराई जाबो। अब इहो सुन लियो, दोबारा अगर कहूँ कौनो मामला में तुहे पाई गयन, वो मार मारब ना तो भाई काले तुहे लाली कइ दिया मारी के सार। अब हम मामलेदारी नाहीं करब। हाँ। अपने जिंदगी में। हाँ। तो कहाँ जात रहे हो? खेत में गए ना। खेत में का करे गए? मने धान बैठाए हन। हाँ, तो जो कोई एकरे खेत में तुम कुछ ना करे जाए। ओकरे खेत में का करे हम जाब भाई? हाँ, तो उहे बताई थे ना। अरे बैठ, चल। चल, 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 चल। चल। अच्छा, बैठी बा। चल अब। अरे, वो सब कालिया सालिया कहे, हम कुछ समझी था। चल हट, चल, तो निकल, रे। साला। लंगड़ संगल साला। हमार मोबाइल तू ही अब लिहरा, कौन टेंशन है जब तब कहूँ चली? ई सार नाई मानी हो, उतरी रे, बेल्टवा निकारी सारे। कालियो सही हरामी है। देख तो ना, कहत ना रहे साहब, कितना हरामी बा। अरे बा, पट्टा, पट्टा बा, दौरा के मारब लंगड़ू। कुत्ता साला। चलो, ई नाई मानी, तकबे करी, बैठ लेते, चल। हरामी साले। कौन यार? अरे, गरवा लाग रहा तब का? प्रधान, का हाल है? का करत हो बैठा ऐसी? कुछ नहीं, बैठा है नहीं। एक बात तुसे बताइबे रहन। का हो, बताओ। अब गांव पटीदार अगर कोई की इज्जत चला जाए तो जान लियो अपने गवा। तो उ तो अपन गवा। है ना? हाँ। चिरौजी बाप पूत वही दिन तो मरुआए ले गए। हाँ, हाँ। अघाई गए। अब आज चिरौजी के बिटीवा का उहै सिपहवा जौन हम्मे मारिस रहा, उहै लिहा घूमत रहा। सही बताओ तो, झूठ बोलो तो। अरे वहीं अपने खेतवा के लगा देखे ना, वहीं खड़ा बतुआत रहा के जानी काव, अंचक पंचा। हाँ। और मोबाइल उबाइल दोनों मिला लिहा रहे। हाँ। और वहीं आवत रहन हम, गोहराइन हम्मे, दुई बात बतुआने हम चुप्पे खसक के आए। अच्छा, ये बताओ। वो हमार मन यह कहा था कि वो सेटिंग कैली लेके भाग भाग जाई तो इज्जत चला जाई पूरे गौवा के। तो वो कहे चिरौजी के बिटिया हो तो तोहार बिटिया ना हो? आखिर जब उहे तो कही थे गौवा में अब कोई बहन बिटिया भाग जाए तो पूरे गांव नाव गंधा जात है। तो तुम्हें डांटे के नहीं चाहिए, ओका बोले के नहीं चाहिए। मने सिपाही हूँ, हम कैसे डांटी भाई? अबहीं नसिया ताने है मारिस। हाँ। और फिर एक झापड़ जड़ दिए, पुलिस में कुछ हेरे है। तो उनका लागत है कुछ करे के पड़ी। अब वह जनान है प्रधान कि हो सके तो बचाए लो इज्जत। हाँ। कुछ करे के पड़ी हमही का। करे के नाहीं पड़ी। तू प्रधान हो, उन्हें हल्का सिपाही हुए, उन्हें बलाई के डांट दियो, कह दियो ई सब काम हमरे यहाँ अगर करबो तो ट्रांसफर कराए दिया भाई। हाँ। लगाई थे फोन, यही लागे बुलाई थे। तू लगाओ फोन, हम जाई थे ना। कहाँ जात हो? अरे हम नाहीं रहबो करे सामने भाई। काहे? अब आवे, और उ पहचानत है हम्मे, और खड़े काली में कहत है। हेलो। जाई थे प्रधान। जोखन प्रधान बोली थे, तो फिर हमरे घर आओ। कहूँ जात हो, तुम्हें बाद में जाओ, पहले हमरे लगा आ जाओ, तब वही लागे जाओ, यही लागे हो। जाई थे। जाओ तो तब जाओ। अरे प्रधान जी, का बात है हो? ठीक है। अरे हम बहुत इमरजेंसी में रहन हुए, एसओ साहब हमें भेजे रहे। ये एक मिला साला छिनरई करत पकड़ गओ, वही हम जा रहे हैं गिरफ्तार करे। नहीं, तुमसे थोड़े जरूरी काम रहा, यही सब बुलाए रहा तुम्हें, उससे ज्यादा तो इमरजेंसी। मारे वारे के का? नाही, मारे के का है, मारे के रही तो बतइबे नहीं। नहीं, नहीं, प्रधान जी, जैसे तहार वाली कोनो बात हो तो कोई गड़बड़ाई थी, हम यही कुल हेरी थी। ना, ये तोहरे मौजे कहीं मिला रहा साला कालिया, हाँ, हाँ। काला, काला। वो मार मारे न सारे कहीं, हाँ, कि का बताई। लंगड़े चलत है साला। हाँ, लंगड़ा तो है, देखे न, एक दिन बतावत रहा हमसे। हाँ, तब वह बताई। तो का बात रहा हो, प्रधान? बात यह रहा कि तोहरे बारे में हम कुछ सुने न रहा। भाई, तो हल्का सिपाही के बारे में तो सब बहुत कुछ सुनत है। अरे, वो तो दूसर सुनी थे, लेकिन जो अब की सुने ना, वो दूसर है। का सुने? सुने ना कि ओकरे चिरौजी के बिटिया से तोहार कुछ चक्कर चलत है। अरे प्रधान जी, उल्टा सीधा फालतू बात तो हमसे बोलो ना। फालतू नहीं हिसाब किताब से बात करो, फालतू नहीं बोली थे, जौन कही थे, तौन सही कही थे। का वो करे, हमार का चलत हो से? कोनो तुम्हारा अफेयर चलत है, ओका देखे नहीं कहूँ तोहें। के देखा है? अरे केउ देखा है, हमसे बताए नहीं आए के। हाँ। हाँ। असल में बात ई रहा कि उनके घर वाले खुद भेजे रहे कि लइ जाओ हमरे लड़की का एडमिशन करवाइ दियो। हाँ। हाँ, एमबीबीएस में। तो ये एडमिशन करावे का तो कॉलेज में लइ जाए के चाहे, तो वहाँ सेंटर ऑफ खेतवा में कहाँ लेके गयो रहा तू? खेतवा में? हाँ, लिपस्टिक बगिया लगा। अरे भाई, उ घघरी पहिरे रही ना, उघार उघार हो जा रहा, हम रुक के सम करवावत रहे भाई। तो कहत रहा मोबाइल वोबाइल के कुछ बात चलत रहा। कहत रहा पहले का तू बतइबो? अब केहू कहत रहा। कहा जेकर हम गांड काट डारी सार। गांड काट डारी है। ये मेर ना करो हमरे मुंह जब, ठीक है? हाँ। हाँ। अरे प्रधान जी, तुम्हें गलतफहमी, ई सब काम हम नाई करीत है। मने हम वर्दी पहरे निकुल कर, अब हमार वर्दी उतर गई। वर्दी पहिरे हम मानित है, लेकिन ये करम ना किहो यह गाँव में, यह मौजा में। हाँ। हाँ, यह समझाई दे तुम्हें हम। अरे प्रधान जी, कब्बो भी सुन पायो तो तू कहो, जेका जौन हौफा उड़ावे, तो उड़ावे दियो। हाँ, बाकी हम खुद जाए थे मिला सार छिनरई के हराई, जिनके घर में कूद पड़ा साला। तब ठीक है, तू जाओ वहाँ से लौट के आओ तो शाम का मिलो हमें। ठीक है, ठीक है प्रधान जी, ऐसा कोनो बात ना है, गलतफहमी ना पाले रहो, ठीक है? हाँ। हम चलित है। ठीक है, जाओ। लाओ साहेब के लगा फोनवा लगाई, मनो नाई लागत है। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते फमस्ते का हमसे करत हो? अरे, कई लीत है, अच्छा लागत है करत। अगोरता ही रहे ना हम। अब ही एक अपराधी पकड़ के लाए ना। अच्छा, कौन हो महान जुलूम में? अरे, साला लड़की छेड़ रहा जाए के स्कूल के किनारे ना। अरे, इतना मारे, बांध के मारे उन है। बांध के ना है, वहाँ सार के हैं, सुई पे लटकाए हैं, गड़िया एक ठो हुक्कत धरा है। अब जैसे जैसे सब चिल्लाता है, बाँ, बाँ सार। तब का, जे ई कुल मेरे करे, ते का मरबई करे। तब? तब और का? हाँ? वका कुल हटाओ, आपन बताओ। हम ठीक है, खाना वाना खायो? या कालियो जात बाटे, टपर टपर तकते रही हैं हमेशा। के हुए? ये कालियवा वो ताकत है। अरे वो तो सारे के मुंह देख लियो तो भाई दिन बेकार हो गया। तू कालियो कसम से बताए, तोहरे का सबसे बड़ा हरामी है। सबसे बड़ा हरामी है, हम तो एक हुर दिए पकड़ कहीं अच्छे बस सोझाई जाए। ये कहत रहन कि कहो तो आई कहूँ मिला उला जाए। हाँ, तब अउतो ना। प्रधानो जी बुलाए रहे, लागत है कोनो साला बताए रही थी, सब कई दिन ही। अच्छा, का करे प्रधान बुलाए? अरे बुलाए रहे, कहा रहे कि जैसे तू उनके कहा चक्कर तो ना चलत, तो उनके नाम के एमबीबीएस के हम जौन है वो ले जा रहे हैं फार्म भरा। अच्छा, अच्छा। तो प्रधान से कैसे, प्रधान के कैसे ई कुल पता? कौनो साला बताए तो जे है जान पाए, जे पटक टेंगरिया चीर दिए, बस खत्म हो गई है। तब का? तब सुनो ई। का? हम आई थे ना, यहीं अपने बगिया के लगा मिलो तो। हाँ, हाँ, ठीक बा। ठीक, ठीक। ठीक है। पता नहीं कहाँ रह गई वो नाई कहिस। अब केहू देखे तो कहाँ है साहेब खड़ा का करत? कहाँ रह गए रे? देर काहे लगा दिया? गप्पा बजाए ली, काम रहा थोड़े। हमें जानते हुए बिजी आदमी हम। ना तो आई गए ना। हाँ। का भैया? ठीक है साहब। हाँ, निकलो, निकलो इसे, चलो, चलो। चलो। ई के हुए? ई यही गम्मा माँ के हुए हमरे। अच्छा, अच्छा। आवा जावा करते हैं, रोड हो तो अइबे जाबे करी है ना। नहीं, देखे में जैसे एकदम चोर दिखाते भाई। नहीं, नहीं, चोर वोर ना है, गम्मा माँ की हुए हमरे। तब? तब का हुई? ऐसे बलइबो, ऐसे बतुआबो? तब का करे? अरे कहियो राती वाती के बलाओ, जैसे अकियल आई। राती वाती में कहाँ आई है? यही बगियो में चली ना होती, वही पिछोरवा। गन्हा तो कुछ वैसे ही। तब कहाँ इसे हम बेड में ले चली, अब थनवा ले चली तो ना उचित परत है। तो कि तो आओ इसे यही चरी खेत देखने वैसे चली आओ। आए? का बताए, अभी हमार बप्पा। अरे बप्पा भैया छोड़ो, जब हम तोहरे साथ हैं, सात जन्म के हम कसम खाए कही थे निभाई, तब कौन डर है तुम्हें? बताओ। तो चलो। अबहीं ना आई जावा, मने यही लागे चली दिने में है, रात की बात करी थे हम। हाँ, हाँ, तब रात में। हाँ, तब वही कहते राती में। अब ऐसे निकल लियो भाई, डर लागत है, भले सिपाही हैं, वो देख ली से। जाओ, जाओ, जाओ। गोबरा। हाँ। ये एडमिशन हो बहिन आए भाई दिल लगनी के। अब तू ही जानो, हम ना जाने कुछ। ये काहे नहीं जानतो? अब आवत जाथिन हो ही जाए 2-3 दिन में, काहे सबर रखो ना। हाँ भैया। ठीक है भैया, और का हाल है? ठीक है सर, बड़ा दिन बाद ऐसे देखा अरे, कहाँ रहे? तो चला आए हम, कहा चली घूम आए। हाँ, बैठा रहो तो देखें तो हम कहा चली मिल आई। हाँ, हाँ, तब। उ तोहरे उ बहिनिया कहाँ देखात नाहीं हो? अरे, उ थोड़े काम है। अच्छा। काम में बाझी। अच्छा, अच्छा। हाँ। अरे, हम तो देखे नहीं, से रस्तवा जात रहेनी, तो एक ठो साहेब से बतुआत रही खड़ी हुई के वहीं। ना, ना, तो वही तो आवाई जवाई रहत है उनका रोज। अच्छा। हाँ। रोज आवत जात ही वहीं। काम है। हाँ। डॉक्टरी वाला एक ठो कोर्स कौनो करावत ही। अच्छा। तो वही में भर्ती हुए वाली ही। अच्छा। भर्ती ना, एडमिशन। अरे, भर्ती। कुछ और जो बतुआत रही वहीं खड़ा हुई के, हम चला गए सीधा, हमें डांट अरे, वह कुल ना, बतुआत वह कुल बात है, बस कौनो बात ना। अच्छा। हाँ। ठीक है भाई, तहार धन हो चाहे जिस करो भाई। हाँ, तो जाओ, जाओ, निकरो, जाओ। धन वाली कौन बात है भैया? का यार, जब सही बात बताओ तो तोहरे सब दूसर बात बताओ, तो तू देखो झेलो। अरे, देखा तो भैया, भलाई जमाने ना है, क्यों बेचारा भला करे। जौन सब कहा थे, कहा दियो ना, दीदी ठीक है, बस हम तू जानी था, बस और का। बस। हाँ। इ नाली का शिकायत बहुत आएगा, अब की एका बनवाएगा, तब तो आप लेवे का बनवा दी, बहुत जरूरी है का बनवाए। कच्चा हो गया नाली फरती। अरे प्रधान, कब से तुम्हें हेरी थे भाई। का हो गया हो? चला जाओ चिरोजे घरा बताई दियो, नाई गाँव की इज्जत जान लियो गए। ये कौन है हरदम यार? अरे भाई, अबहीं ओका देखे नहीं दिल लगनी का। हाँ। खड़ी बतुआत रही वही सिपाही वैसे। अनचक पंचा जौन जौन बात बतुआ रही कि अब का बताई तूसे। सही हो। सुन लियो काने मुंगरी डावे पेरी तू है। हमें लागत है और कहूँ भाग बिगड़ गए ना, तो सबसे ज्यादा कचरा तोहार नमवा होई। तो हो ही जाए। हाँ, कि ग्राम सभा के प्रधान हो तू। ये तो सही कहा थो। और जाए को का समझाए दो, अगर माने तो माने, नहीं तो वही जाने, उनके काम जाने। अब जाई देखी, बिटियो के हमें लागत है ओकर चाल चलावा ठीक नहीं है। चाल चलावा जेके ठीक रही, जैसे काम करी हो। नहीं, यस तो नहीं करी। बिटिया बहन हुए, सभे त इज्जत से कपड़ा लत्ता पहनावत है। वह सार लहंगा पहिराए घुमावत है ओका। लहंगा पहिरावत है? हाँ। जाई तब देखी तो। ऐसे ढील ढाल साया मेर के रहत है। नहीं तो अब उन्हें हम दे रहे चिरौजिया के ना। बस अब अकेले समझाए दियो। हाँ। नहीं तब तू जानो तोहार काम जानी, हम मैं का करे है। ठीक है, हम जाए। हाँ। तो समझाए दीजिए। ए चिरौजिया, यहाँ। हाँ, प्रधान जी, और का हाल है? ते का करत ही हैं? अरे, पानी चला रहे हैं, हौदी में डाले खत्ती भर। अच्छा, तोर बिटियावा कहाँ ही? बिटिया तो कहूँ गई स्कूले के। स्कूले गई? तब कहाँ गई? ओका देख ना पाओ तो का करत ही? अरे प्रधान, कौन मेर देखी? ओका देखो, बहुत गलत होत है गाँव में, का सुन लियो ना, ठीक ना होई। प्रधान देखो, केहू के बढ़त नहीं देखा चाहत। और दुनिया के जने, दुनिया के मेर बात भैया कहत है, ये बात के ऊपर हम विश्वास नहीं करी थे। बिटिया हमार कोई में पढ़ल लिखत ही, ओका आगे बढ़त ही, तो भैया पास हम केहू के बात अच्छा, जौन कुल बतावत है, कुल गलत है। तब गलत तो है ही है, आज तक कहूँ नहीं देखे हम। अच्छा। कौन है, हम मान लिए अपने मन से। ठीक है। अरे प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अच्छा, ये बताओ गोबरा। हाँ। ते अपने बहिनी के समझाए दे तनिक भर। तब भाई समझाए का होती, डॉक्टरी कोर्स करत हैं। डॉक्टरी कोर्स नहीं होता, दूसर कोर्स होता है वहाँ। ये दूसर का? दूसर का? हाँ। बिलान दसवा जौन सिपहिया नाई है, हाँ। वही सथवा कुछ चलत है उनके। अरे, कुछ नहीं चलत यार। बतावत हो। आज के हमरे घरे अच्छा खासा उठत बैठत तीसरा है। शिकायत हुए हमरे पास। के कहा? के कहा, का बताओ तो हम बताई। अब केहू कहा हमरे लगा बताए न हम। तो हमार दुश्मन हो रहा वही भाई। वह नहीं सारे कहीं नहीं झूठ है फुर। तो एक चीज एका सुन लियो। हाँ। अगर कुछ जान पाए ना तो दोनों जने गड़िया तुरा देवे का बता दे, हम गाँव में रहा ना दे। अरे साहब, ऐसा नहीं सुन पाइबो। सुन नहीं पाइबो, समझा नहीं पाओती ते, दिमाग खराब है तोहार जौन बताई थे हम। अरे अब इन्हें बता दो प्रधान। पहली बार तू सन पाता हो। का सन पाता? साहब, साहब, पिए ले हो, जब प्रधान हो तब का यार? हाँ, बतावत है। जैसे प्रधान जी, बात सही है तब? ई सही है, एका ध्यान दियो तोहरे, नहीं कोनो मामला होइगा तो फिर ठीक ना होई, एका बताइ दीते। ठीक है प्रधान जी। हाँ। प्रधान जी, हम इन्हें रोकेन कि ना भेजो, लेकिन ये कहा थे पढ़े जो, पढ़े जो, हम जाना रहे कुछ होई। तब मुँह नहीं देखा तो कौन मेरा है? उम्र का मुँह तो है ना। वही उम्र का, कौन मेरा तू? अब जितना गाँव मौजवा के जितना कांडो होते, सब हम जानी थे का होते, का नहीं। हाँ, तो बात ठीक है? करबो। मैं तो मुखिया हूँ गाँव का। अब ओका समझा लियो, का बताइ देते है, दोबारा हम सुनी ना। अब बहिरो तो ना घर, कहाँ गई? अब तू वहीं गए रही है रे गौवा में। गौवा में रे, हम वहीं बैठे रहे, बगलिए गौवा में। चल ठीक है, तो जाओ का गोहरा के लेके आओ, हम जाए थे, मैं जाए के एक ठो मामला और देखे के। हाँ, ठीक है प्रधान जी, हमरे जाओ का लेके आओ, दिल लगा नहीं कहिया। हाँ, साहब के लगे लगाई हो बतिया। हेलो, हाँ, नमस्ते साहब। हाँ, हाँ, हम एकदम ठीक हैं, तू ठीक हो? हाँ, उ कहत रहे ना कि आज हमार बप्पा और भैवा दुनो जने चला जइहैं पानी चलावे, और तू आज चला आओ घरा। हाँ, और टाइमिया सुनो, टाइमिया 3:30 बजे आयो, नहीं तो बप्पा उप्पा हमार अगर आइ जइहैं ना तो मार जाबो, बताइ देत बाटी। और हाँ, एक बात और सुनो, वर्दी में ना आयो, बताइ देत बाटी। हाँ, सिंपल कपड़ा में पहिन के आओ। वर्दी में पहन के आओ तो सब पहचान जात हैं तुरंत है। ठीक बा, ठीक बा, नहीं तो सुन लेई ना तो बड़ा दिक्कत होइ जाई, रखित बा। कहाँ गयो रहा? गए ना खेतवा। सही है वो बतिया जौन कहा रही। कौन बतिया? अरे अब्बे है बैठी बतुआत रही वहीं। सही रे? बलाई से कहिस 3:30 बजे आओ। हाँ। और फिर शादी वर्दी में आयो। केहू बतायो ना। हाँ। और हम तो कहते चला जाओ बिगाड़ू चाचा का। हाँ। और उन्हें फुसला उसला कौनो मेर मनाइ लियो और पकड़ के आवत है साहब। हाँ। और यस मारा जाए कि उनका गाड़ी नस ढील होइ जाए। अब तेल लगावे के परी बिगाड़ू तब। तेल नहीं, चाहे गोड़ हाथ जोड़ो। हाँ। कौनो मेर और ई दिल लगाई तक ई बात ना पहुँचे, ना कैंसिल कर दी। चलो ठीक, हम बला के लेके आई थे। हाँ, बला के लेके आओ। चाचा नमस्ते। कवन गरज लागे नमस्ते करे आयो? अरे एक ठो काम रहा। कवन काम रहा? हम जानत रहन कि जइहा तोहरे बाप पूत के काम लागी, बिगाड़ू बगैर तेल लगाए नाई निभाई। तब चाचा तेलवा तो भूल गए। तब जाओ ले आओ। अरे मान जाओ, एक ठो काम। नाही मानब भाई। जैसे एक ठो काम रहा, वो बहुत, अब कौन मेर हम बताई, शर्म लागत हमरे बतावत। का भाई? दीदी हमार ओसे साहेबवा से पट गईन। ई बात हम बहुत पहिले से जानी थे गोबरे, मगर तुहरे लोग हमार गोड़ तुरवाए दिहो। नीक करम किहो तोहरे सब। पटीदार रहो, बताओ चाही कि नाहीं? पटीदार हमहू रहन ना, तब गोड़वा तुरवाए रहा, साहेबो बोला तो फूला रहो, तब चाहे जौन साहेबो करे। अच्छा चलो, जौन भा तौन भा, मान जाओ। चलो, ये अब्बे वो कुल आवत है 3:30 बजे, बलाइन हो का? तब जाओ, तोहरे निपट लियो भैया, हम नाहीं जाबे कहूँ। चलो, चलो चाचा, मान जाओ, तोहरे गोड़े गिरे था, मान जाओ ये। अब बस बात है, हाँ। तो चला चलित है। तोहरे सबके घर हमरे अखियन सोरी क बार नाई है। ना। अब अपने गर्जे चलित है, यह लाने चलित है हाँ। कि जवन हमार गोड़वा तूर दिहिनी ना, हाँ। आज पाई गया उन्हें तो उनका पकड़ चचवा चचहर दियब, सार मरी गई है। पियल देहो सारे। हाँ। चलो। चल। आई गयो? आई गए, लेकिन बहुत डर लागत है। का यहाँ डर बा? क्यों ना आए हैं वे? अरे आए वाए ना जाए क्यों? ना, ना, क्यों नहीं आई? तब ऐसे ना ही मच्छरदानी में घुसर चलो, हम तो कही था। हाँ। और सुनो, अब का? टेंशन ना लियो, तोहरे साथे हम घर जिंदगी पूरा बसइबे। तो हमहू तो ये सोचत रहे। हाँ। तब का? और कौनो बात ना है, तब का करी बताओ, जल्दी जल्दी बताओ। का करे के? अब बताओ ही, चलबो सथवा कि मतलब अब यही? तो ना, ना, चले। तब का? जा, जा। ए, अरे निकाल, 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 सारे इनका बाहर कर। बहरे आ, बहरे आ, हरामजादा। भाई, के पुलिस बना दिया रे? अरे, छोड़, छोड़, बहुत बुरा है ये, बहुत बुरा है ये, कसम से बताई। के तो पुलिस बना रहा, सारे छिनरवा कहीं। हाँ? का कर रहे हो साहब? अरे, बातचीत कर रहे हैं। कौन बात कर रहे हो? तो तू काहे बोलत? काहे ना बोली? तू क्या हो बोले वाला? अरे, हम पटीदार होई। छोड़ दे भैया। ये बताओ, तू छिनराई करे आए हो सरेआम घर मा। ए चाचा, ए, डर नाई लग? बदलवा लियो, अपन बदलवा लियो। बदलवा लिहन, खूब फोरन। वो का फोरो सारे, वो का? अरे ना, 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 7 करोड़ ना, 7 करोड़। फोरो, फोरो। अरे मार डाला। रह जो, रह जो, छोड़ दे। अरे ले जा, पट्टा, पट्टा मारा तू का। मार, मार, मार सारे, मार। मार सारे, मार, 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 मार। रहाई दियो, एका ना मार रहा हूँ। कितना मोहब्बत है। सही से दे, सारे। अरे ना, ये जान दे दिया भाई। अरे मैं अब तो जान दे दिया, वो सही में। पीट का पीट, एक चुड़ैले पीट। ना मारो भाई, ते बैठ सारे, ते बैठ। बैठ, बैठ, बैठ। नहीं बैठा, प्रधान का बुलाओ। ए बप्पा, ए। बुलाओ प्रधान। ए बप्पा। जा तक प्रधान जा तो प्रधान का बुलाए लेकर और खेतो, खेतो तो जाओ देख लियो, हम पूरा देख लेंगे। हाँ, जाओ, जाओ, हम पकड़े हैं। जाओ। जल्दी जाओ, भेजो। जल्दी बुलाओ। प्रधान का सुन, प्रधान आवे। हाँ। और इन्हें सार के पूरा बात बताओ। हाँ। और जाए के थाना से नहीं, नहीं, अरे बाबू। सस्पेंड हो जाई है। अरे बाबू, 100 इन्हें नौकरी लग जाए। ये हम बताए ना, ये एसओ साहब से ना कहो ना तो हमारी नौकरी चली जाई। तो जा आओ। बहुत टाइट है एसओ साहब, कसम से बताई, हमारी डरी हम। अपने ही वर्दी पर फूला रहे हो, हमार गोड़ तोड़ डारे हो, काहे तोड़ डारे हो? देख लो प्रधान जी, ए, प्रधान बचाए लियो बाबू, बचाए लियो प्रधान। देखो, छिनरा पकड़ गए। बचाए लियो प्रधान, बचाए लियो। अब का बचाए लियो, तुम्हें समझाए रहा है कि नहीं? का? कि है कुछ हम आए रहे चार बात, वह एमबीबीएस वाला प्रधान बतुआ। देखो, उचित बोले ना, वोट वाला लौड़ा ना पाइबो। नहीं तो उचित बोला यार। बात सुनो, एमबीबीएस के जवन बात कोई बतुआत है, हाँ। सरेआम खुले में बतुआत है। और ये सार मच्छरदनिया के अंदर बतुआ रहे। बतुआत रहे। ये तो मच्छरदनिया में का होत रहा रे? बतुआवा जात रहा। का बतुआत रहे? प्यार करी तो हम, समझो। प्यार करो जी, प्यार। मार, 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 हरामी। ए, ते भाई मार। बाप, यही सबसे बड़ा है कि चाचा भाई साले। सुनो, सुनो, हम बताइत है, महिला पुलिस बुलाए के ओका ले, ओका महिला पुलिस में ओका ए भैया, प्यार मोहब्बत छोड़ो, हम ना करें, हम बस ले चलो, ये सब पहले हमके नौकरी, नौकरी होके चला। ना, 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 प्रधान जी, तू सम्मानित आदमी। छोड़ दियो, अब नौकरिये न लागी इनका। बस, खत्म हो जाए। कहूँ थाने तक ना मामला जाए। जौन कहो, जौन दई ले दी। लेकिन वो का करबो? यही का बला ले तू आओ ना, मरवाओ तो ले जाए। हाँ, तो चलो, लेके चलो इन्हें को। नहीं जाब। अब्बे जुतिया के बस, अब्बे भूत उतर जाए तोहार प्यार के। हम तो कहित है ना, ले चलो दोनों का एसओ साहब के सामने पेश करो। ना, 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 जौन आज तक कमाए का कुल दे दी सबका। के का दे देबो? सबका। या तो लो 15 लाख। 15 ना, 20 ले लो बाबू, लेकिन कहो ना कहूँ। और छोड़ 20 लाख नहीं, कम से कम। बताओ, कहाँ गए बप्पा तोरे? बप्पा के धान देखे रहा भाई गए। ई बताओ, गोबरा कै लाख लेबे, तय बताओ। अरे भाई यार, सौदा करी थे, हुआँ बताओ तो। तो ले चलिए फिर एसओ साहब के लगे। नहीं। पकड़ो, हाथ पकड़ो। पैसा मैं कोनो बेर बैठाए दो प्रधान, तू सम्मानित आदमी हो, मामला बैठावा। देखो, एक चीज बताई थे हम। कोनो मेर बैठाई लियो। हाँ। कितना तो सारे कमानी से पूरा जिंदगी का बताओ। भैया, भाई 5 साल भय है, 35,000 रुपया महीना जोड़ लियो। दललिया के ज्यादा कमाते हैं। साले 1 लाख तो दललिया महीना में। 1 लाख नहीं, अच्छा पैसा कमाता है। हम 1 लाख रुपया महीना कमाई थे। और ये बताओ कि तू 50 लाख और 30 लाख रुपया देके कोई की इज्जत खरीदबो? तब वो है तो। इज्जत बाजार में बिकात है, सब्जी हुए। अरे बाबू, माफ कइ दियो, का पैबो, बताई देबो, बस पैसा सब पाई जाबो। नहीं तो तू जब सस्पेंड हो जाई ना, तो घर आ जाए बैठी। हाँ। हाँ। लेकिन तब यहाँ आई तो नहीं। लेकिन ये का करबो? अगर कहूँ ऐसी वैसी रही, ए थाना सो थाना के बाद फिर ट्रांसफर कराई चलाई। तो वो तो रहबे करे। अरे हम कहीं हम यहाँ, हम चला जाबे कहीं का, हम जिंदगी में ऐसे ताके ना आइबे, हम 10-20 जिला छोड़ के हम चला बताई देते। हाँ? पैसवा ले लियो, और पैसवा लेके बाद हम एसओ साहब का बता के ट्रांसफर। हाँ, वो ठीक है। हाँ, सस्पेंड कर। हाँ। का बतुआ थो प्रधान? कुछो ना, हम कहते पैसा कौड़ी लेके अपन मंडोल कर लियो। कै लाख रुपया? 30 लाख रुपया दे दियो। 30 कमाई। क्या लड़ा वो बोला था, हम एक खड़ा होकर हम 30 लाख कमाए पाए। 30 लाख कम है रे। हमरे खाता में 21 लाख रुपया। तब का करे बलाए ला रहा, का कहे जब उनके बतिये नहीं माने का? 21 लाख रुपया है बस। का कहते हैं, गोबर बताओ। ना तो 25 चाहिए, मैं चार गांड मरा के लेके आऊँ दिए, और चार। वो ठीक है। यहाँ बताई तो का? कहाँ से लाई भाई? 25 लाख ले लेबो तो जौन तोहर पतरवा धरा है, घरो बन जाई और इज्जतियो बच जाई। ना तो 25 दिया ना। हाँ। 25 लाओ, चाहे बाबू, 25 कहाँ दे तब चलो थाने पे का करबो? तब ले जाओ, ले जाओ। अब ले खो, ले लो ना, चलो थाने पे पेश कर दो भाई, ना तो का करी? चलो थाने। तो जाओ, 25 लाख कर जाओ, वो हम 4 लाख कर दे भाई, 2 लाख तो हम दे दिया भाई। हाँ। तो ये 21 लाख। उन्हें काहे तो दे, वो साले बहन कमरे में जमा रहे, उन्हें तो वो पैसा रे। अब जस्ट ठीक है। मडवाल के लियो प्रधान। ये 21 लखवा का दियो पहले। हाँ, 21 तो लाओ। अब 21 कहूँ जब हम धरे घूमी थे, बाबू लायक दे देना, तोरे जाके बताई दियो। तो प्रधान जी जाने रहो, मोबाइल धरो, वीडियो बनाई लियो। ये देवे, बताओ, काल देबो? काल। हाँ, काल। कै बजे? काल हुए 13 बज के 56 मिनट पर दियो। पूरा पैसा कैश? हाँ। पैसा तोहरे मुँह मूत देबो, 13 बज के 56 मिनट। 13 माने 12 के, हाँ, ए, का कुछ नहीं कहते हो, का कुछ नहीं कहते हो? हाँ, इहो बोलत ही हो कि ले लो रुपयवा। प्रधान जी, तब जाई। इनका 21 लाख पावे दो, इन्हें बियाह के भेज दिया, वहाँ रही है जाए के। जाई तब? वो ठीक है। जा जाओ ना, जा जाओ। तब तुम दो ना चाहिए, वो मम्मी की कुल दे देन है। हमें पूरा चाहिए। हाँ? मने लेब का है ना भाई? जाओ, जाओ, हम बतवा लेते हैं, जाओ। जा, जा, भाग, भाग, भाग ऐसे। बस 2 लाख वाली। गोबरे, बहुत सुखमा रहबो। पैसा ले ले हैं प्रधान, इनके कारोबार सुझाई जाए। कारोबार सुझाई जाए, लेकिन अब ये मेर करिए कांडवा, तो इनका का करा जाए? अब इन्हें पैसा मिले दियो ना, बियाह के भेज दी। ऐसे पूछ ले से। का? कि रमचंगाई करी हो। तो कुल हम ना करब प्रधान जी, चलो ठीक। तो दोबारा आप सुनी ना का बता दी। अब हुआँ शादियाँ कह दे, चाहे जौन करिए, हुआँ हमसे ना मतलब रही। हाँ। अब हुआँ के जिम्मेदार है भाई? सुनो, ओका काल दवाई का तो है, परसों के बियाह करवा दियो, परसों देख के, ठीक है? तत्काल। बोर दी कहूँ ले जाए। हाँ, चाहे जहाँ कुकुर बिलार जहाँ मिले, जहाँ कह दियो चट दे, मगर करो बियाह। ना, कुकुर से ना करबो, सारे हरामी होते इधर उधर आवत। हाँ भैया, हाँ, शादी करवा दो कहूँ, चलो ठीक है, जाओ काल आओ। हरामजादा तो अब बोला ना, पटक के मारब। मार दे तमाचा। चाचा बोल, हरामिन। काय चाचा बोली? ए गोबरा। नहीं जाए। ए, चल हम जाए थे, ठीक है, मैं जाए खाला। हाँ, जाओ। जाओ चाचा, तब तो हो ना। चलो प्रधान जी, हम जाओ। काल पैसा ले लिहो, ना दे है तो हमें जनायो। जा ना, ठीक, हाँ। काल ये कहाँ रहती है पैसा? फिर हराम, फिर हराम निकालियो कहीं से। जाओ, जाओ। बहुत बदतमीज हो गया यार। जाओ, ना ठीक ही।